लेखपाल का आरोप बा कि अधिकारी लोग अनावश्यक दबाव बनावत हैं, उत्पीड़न करत हैं। ऐसे अब ई कीन जात बा कि हल्का जौन मिला होए ठीक है, जौन न होए भैया, जौन एक प्रभार मिले ओका ले जाके जमा करा, अभी यह तरीके से काम न हो पाए। यह मौके पर तहसील अध्यक्ष सुनील सिंह, शान मोहम्मद, राजेश श्रीवास्तव, ये सब समेत अब उस समय लेखपाल मौजूद रहे। प्रशासनिक हल्का में यह कदम से हलचल मची गया है भैया। एकरी बाद नगर विकास और भ्रष्टाचार पर सख्त दिखे पूर्व मंत्री और वर्तमान विधायक विनोद सिंह। का मामला रहा, पूरी बात बतावत ही। सुल्तानपुर नगर क्षेत्र के विकास कार्यन और समस्या के लइके पूर्व मंत्री और शहर विधायक विनोद सिंह काफी सक्रिय नजर आवत रहे। नगर पालिका के चेयरमैन, अधिशासी अधिकारी और बिजली विभाग के अधिकारियन संग बैठक किहें और मुद्दन पर चर्चा पे। अब जनता के बीच में सबसे बड़ी समस्या यह है कि जनता कहत बा कि जैसे हम बिजली के लइके जौन बा बैठक किहें, संझवा से बिजली इतनी हैरान की, सारी रात भर हैरान किहे बा। अब ये बैठक से का मतलब है? तो बैठक दौरान विनोद सिंह जौन बाटे इशारे इशारा में भ्रष्टाचार पर और कमीशनखोरी के सख्त संदेश देहे हैं। और चेयरमैन प्रवीण अग्रवाल कहें कि आपका और हमार पैसा की जरूरत ना आया है। ई बात के लोग कमीशन ले वाले जौन करत हैं, ई खूब अच्छी तरीके से समझ लें, नसीहत के रूप में ले लें, हमका पैसा ना चाहिए, हमका काम चाहिए। पूर्व मंत्री नगर विकास कार्य के गंभीर नजर आए हैं और ईओ नगर पालिका साफ कहें कि सरकार ठीक ठाक तनख्वाह देत बा, अब जिम्मेदारी से काम करे के जरूरत बा। भैया, 6 महीना बचा है चुनाव, तो अब जिम्मेदारी दिखौबे करिहैं सब, एकरे पहले ना जिम्मेदारी रही। तो बैठक में नगर क्षेत्र के वार्ड सदस्य और जेई मौजूद रहे, सब टोटल बैठा रहे, लेकिन ई बैठकिया के बाद से संझवा के फिर ऊ बिजली कचाइन बे, बड़ी हालत खराब हो गया। एकरी बाद भैया खंडनगर पुलिस के कार्रवाई, तमंचा और कारतूस संग युवक के गिरफ्तार किहे हैं। पुलिस समाचार है, जौन पुलिस आपन जानकारी देहे बा। सुल्तानपुर जनपद में खंडनगर पुलिस अपराधियों के खिलाफ चलत अभियान के तहत कार्रवाई किहे से एक युवक का अवैध तमंचा और असलाह के साथ जिंदा कारतूस के साथ गिरफ्तार किहे हैं। जौन सीओ कादीपुर के विनय गौतम रहे, उनके नेतृत्व में अभियान दौड़ा है एसपी साहब के निर्देश पे। और एक जगह सूचना मिली कि एक युवक असलहा लइके घूमत बा, तो इस सूचना तुरंते पुलिस टीम पहुंची, घेराबंदी की दोस्तपुर मार्ग पे और कैसो आरोपी के पकड़िस। गिरफ्तार युवक के पहचान विकास गौड़ पुत्र सीताराम गौड़ निवासी गांव बलुआ थाना अखंड नगर रूप में भा। उनके लगे से देसी तमंचा और ये सब जिंदा कारतूस वगैरह ये सब है। पुलिस आपन आगे कार्रवाई करे के ताई भेज दिस। अब भैया हम आपके सुल्तानपुर जनपद के अगल बगल अमेठी, जौनपुर, अयोध्या और अम्बेडकर नगर के जौन टॉप खबरी है, ओकर सब बतावत ही आज का आवा है भैया।